अरे केहू है घर में अम्मा? अरे केहू है का? अरे कहाँ है बच्चा जच्चा? अरे आय हाय। अरे कहाँ बच्चा जच्चा के लुकाइल बैठन हो सब? अरे हमनी आइल हैं, हमनी आए, आए, सामने में आए सब। अरे देखो कैसे बच्चा जच्चा के आशीर्वाद देवे आइल हैं। अरे बच्चा के पप्पा, कहाँ भयो? अरे आओ, आओ, अरे देखो कौन आए हैं। ले लो आके आशीर्वाद, आ करो खाली अपना पॉकेट। अरे तोहरे दरवाजे पे छक्का आइन है, अरे ले लो आशीर्वाद छक्का का। अरे लावू कहीं तनी नेग निछावर देहू तनी। अरे निरहू, निरहू हो, अरे तोहार घरे लक्ष्मी आइल बा। अरे लावा तनी पॉकेट ढीला करा, अरे नेग निछावर देही छक्का के। हाँ निरहू भैया, अरे तोहार घर में केतना नेक लक्ष्मी आइल बाटे। ए निरहू भैया, लाहू तनी छक छक नयका नोट निकालू 5000 के, गड्डी रखू हमनी के सामने 5000 के। अरे चुप करी हो शीला, अरे 5000 में का लेके जाए के? अरे 11,000 बोला, 11,000। निरहू भैया दिलदार आदमी बाटे। अरे 5000 थोड़ी लेम निरहू भैया से, 11,000 लेम। अरे ठीक बा मुन्नी, अरे जितना लेवे के बा उतना ला, हमनी के का दिक्कत? अरे निरहू भैया के देवे के बा। अरे ठीक है, ठीक है, अरे रुका सब जना, अरे इतना भारी भारी डिमांड कइल बा, अरे पहले बचिया के आशीर्वाद तो देही, ओके बाद ना आगे कोई बात होई। खाली पैसा के चिपचे में पॉकेट ढीला करो, ढीला करो, अरे पॉकेटो ढीला हो जाई, लेकिन भर मन से पहले हमार बचवन सबके आशीर्वाद दे। अरे हाँ, हाँ, काहे नहीं निरहू भैया, अरे लाई तनी बचिया के देही हमनी के। अरे बाबा, अरे केतना नेक लक्ष्मी नियर बेटी बाटे तरह निरहू भैया। अरे हाँ न तो का, अरे दूना जना आशीर्वाद देही बचिया के, आ सब घर के, बड़ा जना के, छोटा जना के, सबके आशीर्वाद देही। अरे कितना दिन बाद हमार बड़की जिज्जी के घर में अंगना में फूल भइल है। अरे काहे नहीं, अरे खुशी खुशी निरहू भैया सबके दियन, चिंता ना कर तू दुनो। अरे हाँ भैया हाँ, अरे एकदम चांद के टुकड़ा बा तोहार बिटिया। अरे निछावर जाही चांद के टुकड़ा पे भैया। कितना किस्मत वाला हो निरहू भैया, तोहार घर में लक्ष्मी भइल है। अब तो चिंता करे के कोनो बात नहीं, घर में लक्ष्मी आई है तो सब घर में अच्छा होगा। अरे तनी आइल बाटे आशीर्वाद देवे खातिर, तो तनी नाच गाना करो, तनी अच्छा से आशीर्वाद दो लइकन बुतरू के, तब ना मन अच्छा लगी सबके। अरे अहो भाग के आप लोग हमार घर पधारो, अरे बहुत दिन बाद हमार घर में खुशियाँ आए हो, अरे हमार खुशियाँ में चार चांद लगा दो नाच गाना करके तुम लोग। अरे हाँ हाँ, अरे हमार बड़की जिज्जी के एकदम ढेर दिन बाद अंगना में फुलवारी खिलल है। अरे बड़की जिज्जी दिल खोल के नेग भी दिएन, साड़ी कपड़ा भी दिएन तूनी जना के, बस अच्छा से बचवन सबके आशीर्वाद दे दो। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, अरे साड़ी कपड़ा तो जरूर बने है इन लोगन के। और निरहू भैया के तो इतना मन खुश होई कि अभी तो जो मांगी वो मिल जाए। निरहू भैया साड़ी कपड़ा देवन में पीछे थोड़े हटियन। हाँ भैया, अरे भगवान के आशीर्वाद से छक्का लोग हमार द्वार पे आयल है, इनका आशीर्वाद खूब लगे है। अरे बढ़िया से तू सब जना आशीर्वाद दे दे। का हो बड़े जने, अरे तोहारो मुहाने पे दीदी जना आयल हैं, अरे तुमहू आशीर्वाद ले ला। का हो दखिनहा, तुहू बड़े जने से मजाक करेले? आओ बड़े जने, बताई ना, तोहार दीदी बाटे न सब। अरे हाँ, हाँ भैया, हाँ। अरे झिनकुआ के मौसी बाटे सब। एके में कौन बात बा? अरे मौसी सब आशीर्वाद ना देई त कौन देई बाल बुतरू के? अब मौसी सबके आशीर्वाद से त घर बनेला। अरे बा सुखे भैया, कमाल कर देने तू तो, एकदम सच बात बोल देने आज। अरे कभू कभू टाइम पे तू ऐसे ऐसे बात बोल देला सुखे भैया कि मजा आ जाला। अरे भैया, हम तो हमेशा अच्छे बात बोलीला टाइम पे, लेकिन तू सब जना हमरा पे विश्वासे न करेलू। अरे उ सब तो ठीक बात बाटे, लेकिन लाहू सामने में पहले 11,001 रुपया, तबे यहाँ पे नाच गाना बजाना होई। अरे अरे, देखा तू सब चिंता ना करा, अरे नेगो मिली, साड़ी कपड़ा भी मिली, बस मन भर के गाना बजाना करा। अब बउआ सबके आशीर्वाद दा, सब बउआ सब जीते रहे, खुशी रहे, आनंद रहे। ए मुन्नी, चला तो देर कौन बात के, अरे तनी गाना गीत गा दा। अरे ठीक बाटे शीला बहिनी, गावल जाए। अरे साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी, साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी, साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी, साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी। हाँ, ओ साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी, ओ साजन तुमसे भी गोरी हमारी ललनी। अरे नंद जी से गोरा, नंदोई जी से गोरा, नंद जी से गोरा, नंदोई जी से गोरा, साजन सबसे है गोरा हमार ललनी, साजन सबसे है गोरा हमार ललनी। अरे फुआ से गोरा, फुफ्फा से गोरा, फुआ से गोरा, फुफ्फा से गोरा, अरे सबसे है गोरा हमार ललनी, साजन सबसे है गोरा हमार ललनी। अरे वाह वाह, का गैनू तू सब जना, अरे दिल खुश हो गइल। अरे सुक्के भैया, इहे बात पे तुहू तो उड़ाहू नोट। अरे तुहू तो चच्चा बन गइल। अरे हाँ हाँ नीरू भैया, अरे हमहू चच्चा बन गेली। अरे पहले तू शुरू तो करा, तुहू 500-500 के एकदम करक करक नोट निछावर करा, हमहू गड्डी लेके आइत है उड़ावे खातिर। ई हुआ ना सुखे चच्चा वाला बात। आज तो लागत है सुखे खूब गड्डी उड़ाई। तो रउआ लोग, हमार घर में तो खुशी आयल बाटे। कमेंट करके बताएं कि वीडियो आप लोगन के कैसन लागे, आ चैनल के जरूर सब्सक्राइब कर ली ऐसे ही मजेदार वीडियो देखे खातिर। तो हम लोग मिलम कोई नया वीडियो में, तब तक लगी राम राम।